अरे बाप रे बाप। अरे राम राम। माई, ए माई, या बुढ़िया तो गायब होइ जात है, कंठी वंठी पता नहीं कहाँ है, या गायब है, कौनो घर दिखाते ना। का घर में तो है? घर में है? हाँ। अरे हम कहे तो उन्हें कहा गए कि जइहे खेतवा भरे कि नहीं, बुला रहा सुबह में 8 बजे आ जाए। अरे उन्होंने तो सुबह में का जानी कहाँ हैं? हाँ? का जानी कहाँ हैं? अरे हम ससुर कुछ काटे गए, हम का करी, मेरे समझ में ना आवत, मेरे जरूरत रहा, ये लोग लवंडा है, ससुर लोगन के जरूरत बा, हमें बूढ़ पुरनिया के में ठंडी ना लागत बा, कहाँ से आवत है हमका, एकदम ठंडा ही है सरवा, बतावत। अरे उन्हें बिलैया घूमत हैं का नहीं कहाँ? बिलैया घूमत हैं, यहाँ सरवा खेत भरे बा, हमें लागे, अब जाते ही नहीं पाइप लेके खाए पीता तो एकदम सबके हो जाई, और हमें हर जगह करी, दू जने हैं, दूनो जने गायब हैं। हाँ, गायब हैं बोले। हर जगह जाते ही मैं अकेले जाब, का करब? सरवा परेशान है एकदम, सरवा ठंडी पाला, सरवा बूढ़ पुरनिया आदमी, कौनो बात रहे, हम जात हई, हम साइकिल पे जंगल चोर है ना मोह। जंगल चोर है, साइकिल पे लादा है पूरा, या टीपू पूरा एकदम बांधे, हमका लेके जाए भैया, चला जाए, हम सोचे उन्हें सारे चला भैया भरे, देखत हई मशीन खरीदे, कपड़ा बनान बा। हाँ, हाँ। ए भैया, कुछ काटे सबेर में ठंडी पाला में चल गया, कपड़ा पहले, स्वेटर पहले होते। अच्छा। अब ठंडी लग जाएगी, जुड़ जाबे। अरे ठंडी पाला में असर करत है, बुढ़ौती आई, अपने जमाने में ठंडी को समझते ना रहे, झाड़े कभी दौड़त रहे। आए ना ससुर पूरा दुनिया भर कपड़ा बतावा, आए के नौटंकी करे हैं लोग। ससुर जैकेट चाही, कहीं मोजा चाही, कहीं हे चाही, कहीं हाउ चाही, अंदरवा पहिरे वाला चाही। अब हमें अकेले जाए पड़ी, हमें अपना सुनिए सारे, अब अकेले हम जाए, चाहे आज मरब, चाहे जियब, चाहे हमें ठंडी मार दे और चाहे ठंडी हमें जियाई दे। देखी तो ठंडी के अंदर कितनी पावर बा, हम आऊ करैला दादा है। अब देखा। अरे, इन्हें मामा का जानी कहाँ है, का करे? अरे, तो जिन जो ठंडिया में ठंडी लग जाई। हाँ? ठंडी लग जाई, ठंडी में जिन जो। ठंडी लगे चाहे पाला, जहिया ससुर गेहूं सुखाए चाहे तो कुल अथुआ हो जाई, सिकिया जाई। अरे, उन्हें यहाँ भर जाई। अरे, अन्य सारन कोनो भरोसा ना चाहे। हम जाके बस, अइहे पसंद का, ससुर, अइहे पसंद कर से अइहे। अरे, सरवा ठंडिया कम ना होत बा, जल्दी जल्दी चली। अरे, कहाँ गिर गए रे? अरे, राम राम, कुल कचरा लग गए, भगवान, कहाँ बताई। जल्दी जल्दी काम में, सरवा बड़ा लफड़ा। ठंडी यहाँ गाड़ फाड़ देत बा, हमार तो जिंदगी एकदम खराब होइ जात बा। अरे राम राम। आज खेत बिना भरे जाब ने, चाहे सरवा कुहिरा पड़े, अब चाहे बादर फाट जाए। अरे राम राम। बहुत तेज ठरत रही तो। अरे बाप रे बाप, कौनो देखात ना है। अरे सारे मशीनिया कौनो आज चलाए देते। हटा भैया, ठंडी मारे गाड़ फाटत में। हटा भैया, मर जा का? अरे बाप रे बाप। अरे राम रहा। अरे माई रे। अरे बोरवा ओढ़ी नहीं रे। अरे राम राम। अरे माई रे। अरे बाप रे बाप। हमें का पता इतना तेज ठंडी पड़त बा, हवा इतना तेज चलत बा। अरे राम राम। अरे बाप रे बाप, कौनो ना है। अरे कौनो के लिया जाता है पकड़ के। अरे माई रे। ए अगिया जवनिया के सहले सहला, बाप फेंका तर लहंगा के भीतर, मारत सीटी लहंगवा में कुकर, मारत सीटी लहंगवा में। अरे, ई तो करैला दादा देखात है। दादा, ए दादा, दादा, अरे यार, मुट्ठल, मुट्ठलवा रे, ए मुट्ठल, मारे हमार स्कूल। अरे, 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 ऐसे मुट्ठल, मुट्ठल, हैं? हमार नाम ना हो, सही से ना ले पाओ से नाम हमार, का है? मुट्ठल, तू यहाँ पेड़ गिनत है ना? यहाँ पेड़ गिनत है, वहाँ तोहार बाऊ पेलाई है। ये सही से ना बोलता, हाँ, का बताओ भैया? वहाँ तोहार बाऊ खेत भरत रहन ना, उन्हें ठंडी मारे, लाड़ चाट के चला गया। लाड़ चाट के चला गया ना? हाँ, भैया, चला। सही से बताओ, का भा यार? का मर गया तोर बाऊ? अपने बिना बात के रहा ऐसे। सारे बताओ तो, तू जाए भैया, करके। सही से बताओ। सही से बता, तोर अपन कसम। सही से बताओ, तू मर गया तोर बाऊ। सही में? हाँ, मर गया। कहाँ? चल, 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 चल भैया, चल, चल। बाऊ, ए, ए बाऊ, ए बाऊ। बाऊ, ए बाऊ, बाऊ, ए बाऊ। पेलनपुर में आई के पेलाई गइला बाऊ। बाऊ केतना फिकर रहा होत ना, तो आज खेतवा खुदे भरता, और आज बाऊ लाड़ चाट के चला गया है, तो आज का पड़ के रोए। बाबू। बाबू के ले चला। चल, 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 सारे, उठा, उठा, ले चल जल्दी, ले चल, ले चल। हाँ, ले चल। उठा। बढ़िया से पकड़ ले। अरे, ये पैर पकड़े यार। हाँ, आराम से चल। गिरा दे हमरे बाबू कहाँ से। ठीक है, ठीक है। जल्दी, जल्दी ले चल, तनी मेरे सासू है, तो वो चला जाए पे। तो बाबू ठीक दिखाते हैं कुछ। बाबू। उठा, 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 जल्दी उठा, जल्दी उठा। अबे उठइबे, उठइबे, देख कांपत है तोर बाबू। ऐसे कर, ले चल जल्दी घरे, अपन जुगाड़ बता, ठीक हो जाए तोर बाबू तुरंत। हाँ, ले चल। ए सारे, सारे मेरे गड़वा पर। हट, हट, हट। हट। चल, पकड़, पकड़, पकड़। ससुर, हमार बाप, हमें चिंता ना है, हैं? ले जा, कहाँ का की? ले जा। चिंता मत, ले जा, हम ना हाथ लगाई। हट, यार, इतना ले जाता ही दे। ए, सीधा, सीधा, सीधा। सीधा, सीधा। अरे। जल्दी करो, जल्दी, जल्दी, भैया। ये, अबे बाबू बहुत जाम है, देखा था कितना तेज हिलत है, ये, ये, ये। अबे, पगला, हमार बात सुन। जो जल्दी से 2 लीटर ठंडा लेकर, जल्दी से। धर, धर, धर। ई सही, ई तो और ज्यादा कांपत है रे। ए भैया, एक और जुगाड़ बता, दूसरा जुगाड़ बता भाई। जाके ना मार्केट से पहले 2 लीटर का ठंडा लेकर आओ, चढ़ाई दे शरीर पे। ठंडा, ठंडा होता है, अंडा खिलाई तो गर्मी आई। ठंडा से भी गर्म हो जाइए। ठंडा से गर्म हो जाइए? हाँ। रजाई ले, जब तक बाजार जाओ, तब तक कुछ और जुगाड़ बताओ भाई। रजाई लेकर आ पहले तो। जा भैया, रजाई लेकर जल्दी आओ। दाबे रहो, दाबे रहो, दाबे रहो, गर्मी आएगी, दाबे रहो। हट, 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 ये कर, कर। ये भैया है। जात रहा यार, ठंडिया कर। ठंडिया जात रहा भयंकर। एक दूसरे उपाय बतावा था, देख। ऐसे हम बहुत सबसे हर लोग को ठीक करे हैं। अपने दादा खुद ठीक करे हैं वैसे। दादा की? हाँ। जल्दी बताओ। देख, एने पहले बैठा दे ना, हाँ। और अरिया अरिया पोरा रख दे, हाँ। और माचिस बार दे, तो दादा तुरंते ठीक हो जाए। सही में? तुरंते ठीक हो जाए। सही में? हाँ रे, अपने दादा ठीक करे। चल, चल, भैया, चल, भैया, चल, भैया, चल। बस, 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 अरे, हे, बस कर। ये भैया, हट, हट, हट। अरे, दादा, तकी हिम्मत रखा, बस तुरंत ठीक होगा। दादा, तकी हिम्मत रखा, तुरंत ठीक होगा। बैठा, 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 अरे। एक गोड़ा बटोर लो, जितने बटोरा रहा, उतने सही रहे। ये कहीं तोप दे पूरा। हाँ। एकदम अच्छे से आँच लगे चाहिए, हाँ। एकदम बढ़िया। बस, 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 बस। लाओ ये माचिस। देखो, देखो, जल्दी से। जल्दी लाओ। देखो, मैं किसी आवे तक ना मिली। जल्दी, जल्दी, जल्दी। जल्दी लाओ। देखो, मैं जल्दी लगा। माचिस, माचिस। आराम से, आराम से, आराम से। वही डाल बच गई। अरे, मुँह बंद हो रे। मुँह बंद हो गई। चल, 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 चल। तोहरो लागत है ठंडी। बुझ गई, बुझ गई। अरे, ठीक है। अरे, ठीक है, अरे, दादा, दादा, बड़ा मजा मिला था, जाने लगा। यार, एक से मजा, हमने देखे तो तुरंत सही हो गया तोर दादा। सही है? तुरंते। अरे भैया, तोरे जस के ना जाने। हाँ, हमरे के ना के हइये ना पूरे दुनिया में। जब बाबू के आराम हो गई लगा। पूरा फुल आराम हो गई, चल। अरे, हाँ, काफी का हो गया बाबू के? ए दादा, ठंडी खत्म। खत्म हो गया? खत्म, देखा था टाइट हो गया एकदम। ये ज्यादा अच्छा लगे का बाबू के? नाहीं बे, नॉर्मल है, ठीक हो गया। ठीक हो गया, ठीक हो गया। अरे, जब एके दबावत ही, तो ये हाथ उठावत है, एके दबावत ही, तू उठावत है, का भय? तोर दादा सैल्यूट मारत है हमरे देन से। सैल्यूट मारत है? हाँ, सबके। अबे, जिनकी भर केहू नमस्ते तक ना करे ना, सैल्यूट मारत है। आज हमार देन है, सैल्यूट मारत है सबके। सही में? हाँ। अरे यार, तो बड़ा नेक काम करे भाई। ए बाबू, ए बाबू, बाबू। अरे, ये तो डांस करत हन बे। सैल्यूट मार के दोल्हा डांस करके दिखावत हन सबके। दोल्हा डांस? हाँ। कबो करे है दोल्हा डांस? नहीं भैया, नागिन डांस ना करी। देख। अरे वाह, दादा पोजीशन ले ले हैं। या। एक बार और कराई का डांस? करवा। अरे तोहनी का करत है रे? ए भैया, का बे? भाई, बहुत तेज ठंडी लागत रहा, यही सरवा कहा कि बीचों में बैठा कर दिया, पूरा घर बार दे। का भूजे है तोने रे? का है? अरे हमार बाऊ है ने। बाऊ है? हाँ। का हो गया है? ठंडी लागत रही। का करा है इनके साथ तोने? अरे सरवा, यही दिमाग बताएस, कहा है भैया ठंडिया चली जाई। एक उपाय बताओ थी। हमके का कहा बा कि बैठाए के अरिया अरिया पूरा धर बस माचिस लगाई दे। ई कहे से? हाँ। अरे, ई तो साला पागल है एकदम। एकरे बात में आई गया। तो का भा तो बाऊ हमरे? बाऊ तोहार मर गए। मर गए? अरे भाई रे। अरे भाई रे। ए भैया, के है? बाऊ है। अरे बापा रे, अरे बापा रे, अरे बापा रे, का होइ गया? अरे, अरे हमार भैया बुझाए गए, अरे भैया हो, हमार भैया बुझाए गए। अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो, हमार जा, माई जा, जा।